चला देखी, खानो वानो बाटी कुल खाई डालिन हमार ये। एक जने बाटिन हमार, ऐसे बाटिन कुल खाई डालत हिन। अरे मोरे माई, देखा, रोटी तोपे रहे, न रोटिये बा, न सब्जी तोपे रहे, न सब्जिये बा। ये राड़ भइन कुल लागत चाप भइन। भैंसी यस, भैंसी यस चाप के बराबर कइ दिहे हैं। दाना रखे रहे हैं यही, दानो ना देखा तो कुछ खाई लेता, तेज भूख लाग बा, बताओ काउ खाई? सुबेरे से बनाई के बताओ, ऐसे हम टहरी। चलो बताई थे मोटका के, जौन खाई के बैठी हुई हूँ, देखी कहाँ बाटे मोटका पहले। एक्शन। बड़ा निक लागे राजा तोहरा संग। का हो, का करत है? बस तू झड़ुआ बहारुआ करबा, कुछ ना करबा, बस कोए बटोरा। का करियो, मेहरारू काम त हमहिन के करे के पड़े, तू सब त कइ न पइबे, बस खाली लाली लिपस्टिक पाउडर पोत ले, दिन भर उहे देखावा, उहे त ओतना करे के बा, ओसे ज्यादा त कुछ करे के नाहीं बा। हमहिन करी, का करी गोरू बछरू? तो कोयरवा त हमही बाले है। हाँ, बड़ा उपकार कइ दे रहू, बार के छीट के चली गए रहू यहाँ से। तो का भरज के बटोर दे है तो? हट के चली जा ना, मारब जवन झाड़ू बहे सही होइ जाबू। तो तहार भौजी बालत ही तो आवत है बटोर के कोयरो बलवावत है, हम तो अकेले बाले है। काम का बा तोहार, रोका बक्का, एहन मूड जिन खराब करा। कुछ घटा बा? काम यही बाटे कि हम खाना बनाइ के रखे रहे हैं, कुल जौन तहार भौजी बाटिन, कुल चाप डालिन। अरे तो पेटवा में खाए हुई, मड़ार थोड़ी भवा भर के ओकर धरे हुई है। हमें लागत है का खेहौदी होय, थरिये थरिये गुलत हईन बैठे बैठे। तई ना पाए, पाए ना हुरे के तई, हैं? हम सुबेरे से बनाई के कहाँ पाए, हम तो बैठी रहे। तो का करी, चली झगड़ा करी उनसे हम? हमें खाना बनाई दे बस, हमरे भूख लाग बा। अरे भगवान, जा, हाँ, देख, वहीं कहूँ काम करत होई, उन्हें मिल ले, जा। जा, मिल ले, जा भाई, जा, अब हम आवत है, बस सथवे चलब, तो कहिए में यार बता, दुइनो जने आवत हाँ, तो हम चलत है, तोहउ आवा। आवत है भैया, तू जा। फैसला होई के रहे। जा, जा खाना भाई। हमें बने के देंगे, हम बनाउब ना। अरे उठ के चली जा देवी, से चली जा तू, हम आवत है, कमवा करे दे तू। हाँ, तो दिन भर वैसे हालत खराब होइ जात बाटे, न रखे हो यही बोल के। ऐसे हालत खराब रहे। अरे बियाह शादी न करा तबे ठीक बाटे, इनके सब मारे हैं, जीवन नाश कइ दिहे हैं। एक्शन। कुल खानो खा जात ही बहिनी, हमार देवरानी झगड़न करे, खा लेत ही देखा जाए। कहो दीदी। का भा? घरा में खनवा कुल का भा? हम का जानी का भा, हम तो ये रचिस पा आइल खात ही। न रोटी सब्जी बा, न चावल बा, कुल बैठी हो, का दाई खाओ सुबेरे से? ओ ए हमार माई, रोटी तोहार कुल लड़कियन खाई, हम तो ये तनके सब्जी भात पाए है। तो सब्जी और चावल तो ना हमरे खातिर, ना जानत रहू, अबे हम ना खाए सुबेरे से। जा बनाई ला। कैसन हम बनाए ले? अब चार देबे थरिये सूधन जा बना खाई लू। हमही बनाए रहे जौन थरिये थरिये हुरत हऊ। हुरे बस आवत, कुछ करे ना आवत इनका मटका के। ये भौजी, बड़ा टेस्टी सब्जी रहा ना। खाबा? काव खाई, तोहसे बचे तब न खाबे। हाँ, कौनो ओर से छोड़त हऊ, जिए देबू हमहू का? छोटकू है, इतना लेहे रहे, खाए में हमें कचान जिन करे, बता देते हैं। भर ले हऊ, छोड़ तू, बहुत ना लिए हऊ। बहुत ना लिए हऊ। अच्छा। आओ देखा, ये नहीं खाए के ना पाही, दुबराई यहीं, देख लो उनका। अच्छा, इतने मार एकदम नाटक के हैं। हाँ, इतने थारी में कितना खाओ? इतने खाओ है? हाँ, इतने खाए। हम इतने रच के बनाए रहे। हाँ। हम भर भर कराही सब्जी बने, चावल बने, मान लो रोटी सब्जी हमार बेटवा बिटिया खाए लेहन, टिफिन ले गयन। हे सूखा खात ही, देखत हऊ ना। कहाँ सूखा खात हऊ? जा चटनी पीस के लाके दे दे। तो हाँ, बड़ी जेठानी। अच्छा। हाँ, चटनी उटनी पीस के दे दे। अच्छा, तोहई तो चटनी खियावा, चटावा। हाँ, जिभिया देखतू ना, हाथ भरक झूलत बाटे, हाथ भरक जीभ झूलत बाटे। चटनी खास बात ना आवत हन गजर गजर। समझ। यही मना कहत रख दोनों जनी की। इहे मना कहत ना, इहे कुर्सिया उठाई और दोनों जनी के कुर्सी दोहर दे यही। ना ये खाए के पावा, ना इनका पेट को ना खाली होए। दोनों जनी नाटक के हैं। हाँ, तो नहीं खियावा तू, चपुआवा बैठ। अरे माई, रच्ची से हम खाए ले, तोरे जहर लागत बा, हाँ? बैठ भौजी, खाई। नहीं, और खाई ले, और बनाई दे, जा, खाई ले। जा। देखा ये, खाए ले हऊ ज्यादा, खड़े ना रह जात बा। छोटकू, हम गोबर ओबर पाथ का कुल काम करे, गोबर रच्ची से बचा रहा। ये बचा रहा, तनकी सब ये खाली खात है, गोबर पाथ के कोयर कुल बाले है जाना। कुल खाना खाए के रोटी ओटी ये तनकी सब्जी भात पाए ही। हम तो कही कि सब्जी भतवा के जगह गोबरे खाए के आवत हो। जब तो है अच्छा, चलो ठीक बा भौजी, खाए हो, कौनो बात ना, ओका खटाई दे तू, उससे हमें दिक्कत ना है, तई तो ओकरे मुँह बोले है ना, झगड़ा करत। चला भले बोल दी है। हाँ। खानो ना देखी का खात ही। लेकिन भौजी तोहार आदत बहुत गड़बड़ बा। का? अरे, चार परिवार घर में और हन, उनहू के बारे में सोच लेवा करा, अपने भरे में जिन लगी रहा करा। अच्छा छोटकऊ, बताओ, हम रच्चो खाना खाए है, रच्चे से बचा रहा, ले ले। नाही, तोहार शरीर टूट गया एकदम खाए बिना, हम जानत है। लेकिन ये है कि सबके देख लेवा करा, सबके भगवान पेट देहे हैं खाए के। अपुआ जिन खावा करा कि दिन भर में चार दाँव खाली खाइन पर रहत हो, कामो धंधा कइ लेवा करा थोड़ के। कहा तो जाके बनाए ले। अरे जा तू, का जनी कहाँ से तू हमरे भैया बैठाई रहू, तोहका और कुछ कहब ना। ओनहु बेचारू सबेरे कहिए कि जात है कामे पे, टिफिन बनाई दे, तो तोहार अलगे चूरत रहा। मरचा खाबा छोटकू? आपन मरचा ना घुसेर ले, हमें ना खाए के बा। छोटकू, हमरी ओरी से ना, अब जाए वो सब खाए चाहे जिन खाए, हमार पेट और सरवा भर ये बा। आग लगाऊ है। हाँ, चाप है। आग लगाऊ छोटकू, हम इतना बिगड़न है। और बनाए के रखे, जा वो चाप लू। हे अंगुरी चटबू? चट ले। ए, जाओ नहीं, अपना चटावा अपने देवरे के। तब का आग लगाई दू छोटकू से? का लगाई दू? चटावा। ऐसे रोज खा ले। खा तू ने। मोटका भैंस। खा ले।